हमार पैलवा का करे रे भगवती का रे? हमार पैलवा का करे? पैलवा हमार का करे, हाँ? पैल हमार का करे, बताओ? ई का लियाई है? अरे चिखना लिया, काहे मारत है? चिखना लियाई है। पैल हमार का करे लिया भगवती गाड़े, चाहे जहाँ से बनवाई दे भगवती। कल लेई पैलवा खोल तबे लहे असल है न। आज पिए भर के जुगाड़ होइ गवा। चलत हई बेचब, एकर लिए बियर, 12 सारे का मुर्गा ले चिखना। अरे हमार पायल, हमार पायल, हमार पायल का होइ गया? अरे बाबा, ए बिट्टी, बिट्टी हो, ए बिट्टी, हमार पायल का होइ गया? अरे हमारे राम हो, हमार पायलवा रे, हमार पायल, हमार पायल रहे का बिट्टी हो? का हवे, तू मरी जात हू? अरे हमार पायल हेराइ गवा बिट्टी, ही आवा। रोजे कतो तोहार पायल हेराइ जात, कतो झुमका हेराइ जात, तोहरे कुछ समझ में आवत नाहीं। हो सुबेर लगबू चिल्लाए, का हवे? हमार पायल हेराइ गवा मोर बिट्टी। अरे के ले जाए तोहार पायल, तोहार उहे पियक्कड़वा ले जाए, जैसे तोहार नथुनिया बेच के खाए ना आए, पी ना आए रहा, वैसे ही हो पायलो बेच के खाए पी ना आए होए। ए बिट्टी, लेकिन देखाने तो नाही। अरे तो गहरी नींद में एकदम सोई रहा वो घोड़ा बेच के, कहाँ से देखइही? ए बिट्टी, अच्छा, आवा भगवती गाड़ के हम घुर में उतार लेबे आज। इतना दिन के हम मान हमका परेशान करता है। पुल्ली हमार बेचन धाई, ऐसे आज पायल बेचत हई, हई, बिहान हमहू बेचते ही। तोहई चढ़ाए बढ़ाए अब, अरे। तोहरे जाति उतना मन बढ़ी के है। ठीक है बिट्टी, अगर यही बताओ तो हम का राज हम चप्पल जाओ, हमार डराव ना भगवती गाड़ो के। अब चला उठा, चूल्हा बर्तन करा। अरे वो बिट्टी हो, भगवती गाड़ो जा। आज एको पैसा काम हम करब ना, कौनो काम आज नहीं करबई। चल रे बैठे ऐसे चुप मार के। आवे भगवती गाड़ो, तुमका हम आज हम घुर में उतारब, हम पियक्कड़ो के। आज हम दारू पिए के छोड़ाए देबे हम। का हमका समझे हैं? ना कुछ करब हम काम चाह। मोरे राम हो। ये मोरे माँ। ये मोरे बापाई। पहला मौका बेची डालत मोरे रमवा। नजरों से पीने वालों, सलाम आखिरी है नजरों से। पीछे ही हम अगर यही मर गए, घरे न नून है न दाल है, कुछ ना है ना। या देखा, या भगवती गाड़ा आई, देखा, होश हवास नहीं ना, देखा, तहाँ चड्ढी पैंट खुली जात बाटे। आवा तो हम, भाई, हमारे ऊपर आ, कहाँ से? आयो रे माँ। ये देखा, बोतल दारू पे की। और तो हम तो अभी, हाँ? अच्छा, वो तो हम, हमार पैलवा का करे रे भगवती गाड़े? हमार पैलवा का करे? पैलवा हमार का करे, हाँ? पायल हमार का करे, बताओ? ई का लियाई है? अरे चिखना लिया, काहे मारत है? चिखना लियाई है। पायल हमार का कर लिया भगवती गाड़े, चाहे जहाँ से बनवाई दे भगवती गाड़े, हमार पायल बेच बाच दारू पी जाता है मेरे भाई। पायल हमार दे, दे पायल दे। कहाँ बा पायल हमार? दे जाओ, ऐसे नथुनी हम बेच के दारू पी गए, पायल हमार कहाँ बा? ए भगवती का। ए बिट्टी, अरे मोरे रामा, रामा, मारे पूरा सत्यानाश कइ डाले मोरे रामा। का भवा, काहे रोवत हऊ? दारू पी के आई, बेहोश भई, और कैसे हो जाए? का तू? हम काहे बरे मरबे? हमार पायल तो हेराई लई बस, हमार पायल लई बस बेच डाए भगवती गड़ा। तब तक गेहूं चाउर जब बेचत रहन, लिया लिया देत रहन, पियत रहन, तो ओका बड़ा मजा आवत रहा। तोहार पायल बेच देन तो ओका नेवर लागत बा। ए बिट्टी, हम नाहीं जानत रहे, हमार पायल वायल सब बेच देइहीं, दारू पी देइहीं। लाई है चढ़ाई बढ़ाई नतीजा। ए बिट्टी, का करी बतावा? लइका थे पानी, रुक जा। लइया पानी, छिट्टा मारी उठाई है। अरे मोरे राम। ला, ला, छिट्टा मारा, उठावा भैया तू। का भगवती गाड़ू, तोका के समझावा है? उठा, ए, अच्छा दारू ज्यादा पी के आई हो, चला चुप मार के बताए इतना नुकसान कर दिए इनका दारू। दारू पी के बैठ के बतावा, जब नाहीं सूट करत बाटे है, बतावा गिर गिर जाता है ना, मोर पप्पा रे मनई का कहीं गाँव के। चलो उठा। हाँ? लेटावा, ले चला खटिया पे। चला, चला। लेटावा बिट्टी पे। अरे मोरे भाई हो।